अरे मेरे राम, ए दुलही, तू तो हमहू ज्यादा परेशान है। एक काम करा, ले तोहारी रोजी रोटी ऐसे चला, हम कोई खाइ लूँ। अब हमरे बस का नाहीं, भीख न माँगब, बियाह न करब अब। रोज हमार माई लकड़ी बिनि आवा बेटवा, ठंडी आई है, ठंडी आई है, लकड़ी ससुर कहाँ बिनाई? अरे बाप रे बाप, ई हमार घर ही बतावा, हमका पता ही नाहीं कि इतनी ऊपरी पाथी आए हो। हो देखा, अरे कै लकड़ी बिने ससुर, ऊपरी त हबैया है, केहू देखातउ नाहीं है। यही से रोज संझा सुबेरे ऊपरी चोराइ चोराइ देई माई के, माई हमार खाना बनवाई, केहू देखात नाहीं बा। अरे बा, उपरिया, अरे उपरिया चोरावई में बड़ा मजा आवत बा। निकल ले भाई, ऐसे निकल ले कत्ते से, नाहीं त भाई सुकरू माई आइ गई ना। इतना ऊपरी पाथा बा बागे में, लेकिन हमका पता ही नाहीं। इहे या पछवारे हम आइत नाहीं। हमका का पता यार कि गाँव वाले हमरे इतना ऊपरी पाथे हैं, लेकिन केहू देखत नाहीं बा, नाहीं त कहाँ एक झुल्लुरुआ ऊपरी चोर है। हम गाँव के इतना ईमानदार, इतना शरीफ मनई, आज तक हमार मनई तुलना बड़ाई करत हैं। आवा माई के देई ऊपरी हम। माई हमार पूछे, "करे उपरिया कहाँ पाए?" कहते, "माई हो, कंडा बिना जाई था, बगिया में पाथी उपरी।" अब की ठंडी पार कर आए दे माई के। यही माई बताए दे उपरी पाथ के लाई है माई बाग से। माई हमार कहबो न करे कि लकड़ी काहे न बिनई ना आई है। उपरी है, चार उपरी संझो लगाओ, चार उपरी से माई हमार खानो बनाए, कौड़ो काम करे हमार माई। सुबेर भवा न त हमरे मूड़े पे काम भेलाए जाए, सारा दिन काम करत रही, गोरी खियाई, गोबर पाथी, सब करत रही। अरे, बतावा ले बे, हम ऊपरी पाथे झुरवाए, पता ना के मर के टाल लइ गो कुल, इनका से देखात ना है। मेहनत करी हम लइ जाए, ये सब जने बतावा ले, मर जात हत गएन। अब गाय भैंसी के ऊपरी ना छोड़त हाँ, बतावा। ऐसे इनका से काक फूट गया है, मर जात हत गएन, रांड होय। लइ गए रे हमार ऊपरी मर गवा। आज एको करम छोड़ब ना जे हमार ऊपरी लइ गा होय। देखाए जाए ना त इनका से बताई, बतावा गाय भैंसी गोबर ना छोड़त हाँ, इनका से के आँख फूट गया है, उ चोरा लइ जात हैं। मनई गोबर काट के लइ जाए पाथ ले ऊपरी। 5 दिन के ऊपरी झुरवा उरवा हमार सब टाल लइ गएन। इनका बतावल, इनका से काक फूट गया। आ देखाए गएन एको जने ना, त इनका से बताउब हम, मर गएन। रांड होय जे हमार ऊपरी लइ गई होय। बतावा, झुरवाए झुरवाए हमसे इतना मेहनत करते ही टाल लइ गएन। अरे बतावा ले, गोबर हमार ऊपरी ना छोड़त है, ई ना छोड़त है, अपन हगा पाथ ले जाए, ले जाए, ले जाए। और जौने दिन मिल जाही ना, ये ऊपर हम गानी में डाल डाल मारब। हमका भी जनते ना बतावा, इतना मेहनत कई कई हम पाथत है ऊपरी, ये सब जने चोरा ले जात हैं। खाली कैरेट ले जा, माई काव पूछी, काव बताओ उनका, जितना झुरान ऊपरी रही सब उठा ले गएन। सब गील गील है, अब का करब हम एका लइ जाए के? चली माई, आज गाँव तेरही है, चली देखी, फिर से चोराई दोबारा। का भा दुलहिन, केस मार बरबरात या? का जनी के मर गए भगवती गाड़न मार रांड होय, सब मार ऊपरी चोराए ले गए। जे हमार ऊपरी ले गए चोराए के ना, जे ओकर खाना खाए बने बने ना, ओके गीली लैट्रिन होय, पेचिस परे। पतर पतर चोराए ले गए। देखत था उतना पाथरे जितना झुराना सब मर गए, उठा ले गए। या ठंडी मनई या, बतावा पाथा साथत कवन इतना मेहनत मेहरारू तोहार ऊपरी चोराए के लइ गई आए। भी माई सुबेरे के पहाड़ है, जे हमार ऊपरी लइ गए होए ना, वो मर जाए, उसे ही ऊपरी फूंक देबे उनका हम। ई तो बहु गरियावत है। हाँ, जे लइ गए होए। सही कहत या दुलहिन, अरे ना आटत है, मनई गोबर पाथ ले, सही है कि नहीं? ना गोरू भैंस जिगा है, मनई तहाँ घरे में। हाँ, और का? पाथ ले गोबर। ना, ना, सही है। तो हम वो जात रहे दुलहिन बाजारे में, ये भी यार सोचे कैसे चला जाई, ना बहुत गलत भा भैया, ऊपरी जना मौके से मिल गए, नाहीं पता लाग चोरावत देख ले तो भाई मरबो करत। देखत है कितना गुस्सानी है। चला, 2 दिन बाद हम आउ चोरावे राती की। अरे हाँ यार, आ रकसवा के माई तेरही ब्याह हो, वही तेरही पूरा गाँव वाले जंगलियों तक है। यही मात के हम दुई बोरिया ऊपरी आज चोराउब। न्योता खाए हम जाब ना, सही कहा। अरे राम रे, सब चोराइ लइ जात ह हमार ऊपरी। जौन दिन पकड़ पाए रंगे हाथ में बताउब हम। अच्छा माई, तू देखू हमार के ऊपरी चोराए से? ना, हम तो ना। बतावा, हम पाथत इतना मेहनत करते हैं, का जनी के मर के लइके चला गए। का जाने के लइ गयो। आ जौने दिन देख लेब ना, ओहि दिन उनका हुरमत हम उतारब, हमका जनते नाई। अरे यार, जान ला सुकरू क पतोहिया जना हमका देखेस नाई, नाई बहुत बड़ा बवाल हुई जात। जना मौके से पहुँच गए, ध्यान लगाए है यार, कौनो बात ना आए। आज रकेशवा के माई तेरही आए, आज हम ऊपरी दुई बोरिया चोराउब ठंडी के। हाँ, तो न्योता खाए न जाब। माई हमरे गई है घासी के, घास लइके आवइ तब। काका हो, हमरा के रहिया बताए दा। तीन गाँव माँगे, सब परदेस जाए, हम गाँव घूम घूम माँगे, एकदम पाई जाइत है। 1500 हमारे ऐसे खड़ी होइ जात है। बहुत बढ़िया चना क साग बा, कूट ले क्या? ना चला फलाने गाँव। इसे या गाँव पूरा घूमा साला, गोड़ हाथ पिराई लाग। पिजड़वा, ये काका तोरे घरे आए। अरे जय राम जी भैया। काका जय राम। कहाँ से आवत हा भाई? काका कुछ मिले का? का लेबे भैया? भीख मांगत है काका। अरे अच्छा, तू भिखारी है? हाँ काका। बैठे। और काका भले हैं? बहुत सही जगह तू आया भाई। अरे बाप रे। जानता है? हाँ। अरे भैया, हम लखी थे हमरे हियाँ भिखारी आवा यार। नहीं। और का यार? अबे तक हम जितना मांगे गए, इतना इज्जत हमको तो देबे भैया, नहीं ऐसा। कहा थे? हाँ। खाना में निकाल दे, खा लेता रच के। अरे एकदम जान ला, हमार पेट भर के काका। चाय बनवाई दे। ना, अरे राम रे, तो भगवान, हाँ? ना आओ का, इतना हमारी इज्जत करता। नाही काका, एकदम जान ला, बहुत सही बनाई यार। ना, हम तो कहा थे दिन भर गाँव गाँव घूमा होबा, भूखा पियासा होबा, तनी माठा मंगाई दे। ना, अरे नाही काका। चार भैंस हमरे खिया लागत यहाँ रोज जान ले। अरे राम रे, भरा रहा है भंडार तोहार, हाँ। तो का अल्लाह राखई। ना, ना, बात भरा रहा। कहा थे भैया? हाँ काका, बतावा, तू जान ले एकदम बहुत सज्जन मनई। अरे हम तो कहा थे खाए पी लेते हैं। खाए, खाए पी। भैया के पोता बाड़ा है, नाती होय, इतना निक मनई हमको कथा। अरे पगला बीमार बियाह ही ना भवा यार। अरे। आशीर्वाद दे बियाह होय। हो जाए। हाँ। तो आप जान ला हमार जिंदगी बीत गई भीख मांगई में। अच्छा। इतना निक मनई तो हमको तो पाए न रहे। हाँ, निक तो बाटी और ईमानदार है। बस, बस, जानता हो? बस, बस, चोरी ओरी तो यार हम करबे नहीं करी। नहीं। और का? बस, भंडार तोहार भरा रहा। काका बीड़ी बहुत पियत, बीड़ी छोड़ देना है, दमा क मरीज हो जाता है। ये बीड़ी हम ना पीत यार, हमरे माई पी के बहाई है यार। बाप रे, जान ले तना हम सुबेरे से निकर आई, हाँ। तो महाऊ तो देखा थे तो घरे में घुसुर जाते। अरे ना। तू एक मनई है, भल मनई अपने दुआरे बैठा। अरे भैया, हम तो लखत रहे हमरे खिया के वावई, उनका हम देई। अच्छा, जानता है, बस, एक काम करा, भंडार जाने? जैसे गंगा में पानी, हाँ। वैसे तोरे घरे में रवानी रहे। राम रे राम। हाँ। कहा थे, हाँ। का तोहका देई? अरे वो घर हमरे चला जाते, हाँ। जवन तोहार मन कहे ले लेते हूँ। गेहूं चाउर, हाँ हो। अरे काका, अपने थी अरे नाई, हम ये तो बात यार, हाँ। हम तो ले देइत ना है। अच्छा। अब जैसे आप आया, हाँ। भेज दिन भैया चला जा घरे में, अरे। लाई लिया, जवन तोहार मन कहे। भिखारी मनई कुछ चोराए ओराए ले। अरे नाही हो, हाँ। का चोरउबे? हाँ। हमरे घरे में न गहना है, न गुरिया बा, का चोरउबे तू? बतावा। जाए ले ले। हाँ, तू जा, जवन तोहार मन कहे, गेहूं, चाउर, आटो हमरे माई पिसवा के धरे। अरे, तो जा ले ले। ना, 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 जा। बैठा रहा, हम आ जाए। हाँ, जा, जा, जा। ए भैया, ए, सुना, सुना। हाँ, हाँ। वही घर में हमरे ना, हाँ। बरामदवा में एक ही तसला रखा बा। हाँ। एक तसला गेहूं है। अच्छा। अगर तोहका गेहूं जरूरत होए ना, हाँ। वो तसला अपने बोरी में पलट ले। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे बस, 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 काका, जा बच्चा, तू का याद रखबे, कौनो खिया गरे भीख मांगे हम। घबरा जिन। अरे राम हो, अबे तक भीख मांगत मांगत हम थक गए, जान ले इतना निक सज्जन। तो तसलवा खाली और कतौ कुछ देखाते ही नहीं ने। अरे भगवान, बहुत निक मनई मिला है, लेकिन लावा अब कुछ ना है ना, तनिका हम अपने कैम से दइन दी। काका तू हमका खुश कर दे है, जा। तू का याद रखबा कि भिखारी मिले रहन। दई दिन इतना एक टाइम तोकर भरी खोई। बा, जा काका, तू का याद रखबे कि मिले रहन तोका दई दिन। अरे बाप, का भैया? का भाई? का भा अरे काका? तू यस मनई है यार। अरे ना। अरे तोका हम पूरा तसला कही दिन भरे के, तो पूरा तसला भर लेता है यार। कुछ ना रहन काका, हम कहीं भर दे अपन काका। अरे यार, अबे हम एक तसला गेहूं निकाल के अरे गए नहीं काका, चोर ना। अरे यार, तो आपन गेहूं एमे खुदे डारे है काका, तो अरे, अरे, चुप रहा यार, ऐसे ना हो, हट जा राजू। तू ऐसे इतना हम ना जानते कितना चोर मनई है यार, चुप रहा यार। नहीं। अरे, चुप रहा क्या? बतावत है, भलाई एक मुट्ठी, दुई मुट्ठी अरे ले यार, एक अरे, तोहरे एको ना रहा। अरे ले, इतना कीन जाता अरे तू। काका, हम हम इतना तोका चूती। तू आ अरे इसमें नहीं यार। एमे कुछ ना रहा। अरे भाई, ए, सुना पहले, भलाई जमाना ना तोका घरे में घसोर दिन का हुआ, तू देखा था गोहूँ मार भर लेता। अरे चला, अरे नहीं, तू यार इस मनइया है। अरे यार। देखा जिन परा यार तुम्हारे दुआरे। इतना बतावल है, तोका हम कहे चाउर जा गेहूं ले ले, तो बताओ हमार बोरा साफ कर देता। अरे हमार रान काका दे दे यार। अरे का दे दे यार? मेरे से मांगे रही है, नहीं, भिखारी, भिखारी मनई एक दुई मुट्ठी दिए थे। तोका बताओ, एक तसला गेहूं दे दिन यार, मनई छोड़ देत, जा। अरे यार, तू नहीं, जा। देखे ये चला जा ना, हमरे माई आई, तोका कनना कइ दे मार के भाई। राम रे। भाग यहाँ से। देखा ही मावत हाल आए काका। चूतिया। तुम्हारा आज हमार जात तोहार सब नाश हो अरे जाए। कुछ ना नाश, चला ना, तोहार नाश कर दे भाई, हमें का जान ले। नाश हो जाए, तोहार बियाह ना अरे हो, तू तोका माई खान चला जाए। तू रड़ुए मर गया। अरे भगवती के मर गया वैसे। चला जाए। का जान ले, तू रड़ुए मर गया। तसला में भर के रखे गेहूं, गेहूं हवै ना आया, एक तसला गेहूं मिल गई, हमरो माई बहिन आए खुश हो जाई। बेटौना मार कहाँ गेहूं का जुआ। अरे बाप रे बाप, लइ जाई बेच लेई का? सही कहा था, एक तसला गेहूं बेच लेई हम। हाँ, सही है। बस हम अरे तू जेतना हमका नाश करे, आज में ना दे तो आज नाश हो जाए का जान ले। ये भैया केहू बाटे? अरे मोरे राम रे। अरे भैया, नहीं भैया, जाता ही हो। अरे राम रे, दिन खराब कर दिए थी बुढ़वा साहब। बहुत तेज मारे हमार टूट गई हो। अरे भगवान रे, आज दिन खराब बाटे, यहाँ घरे देख ले, मारे हमार गोड़ टेढ़ हो गया। अरे ना जाए कर रहन तो जिन मारे होता भैया। ए भैया केहू बा? ए दुलहिन। आई, आई। हे दुलहिन, कुछ भीख ही दई दे। हमरे लगे कुछ ना है ना, जौन रहा सब खतम होइ गए, तोका का देई? नाहीं दुलहिन, दई दे, तोहार मनसेधू जियत रहे 100 साल। ओकर भगवती गाड़े के बात तू करता है? ओकर जिए के तू कहा था 100 साल जियत रहे, उ तो भाग गवा, ओकर का कहता है? अच्छा दुलहिन, जाए दे का, दई दे, तोहार बुढ़ऊ बना रहा एकदम। बुढ़ऊ के बात करता है? हमरे आवे के पहले न मरि गए, तू उनके बात करता जियत रहा। ई तो हमका लागत तो दे। अरे दुलहिन, दई दे, तोहार रोजी रोटी में बरकत होय, तो एकदम पैसा सची हच रहा तोहार घर। तू पैसे के बात करता है, रोजी रोटी के बात करता है? 10 लाख लोन लेके चला गया है, हम कर्जा में डूबत है, भगवती गाड़ा लेके चला गया है, तू पैसे के बात करता है? ये तो हमसे ज्यादा परेशान है। अच्छा दुलहिन, दई दे, तोहार बहिन बनी रहा, एकदम जिया जगत अमर रहा, एकदम खुशी रहा तू सबके पूरे परिवार। अरे तू ओके बातें न करा, उहे तो रांड हम मनसेधू लेके चली गई है, 10 लाख रुपया हमारा पूरा गहना लेके चली गई है, अब तू बताओ का करी हम? ए दुलहिन, तू तो हम और ज्यादा परेशान है। एक काम करा, ले तोहारी रोजी रोटी ऐसे चला, हम इम कोई खाई लूँ, अब हमरे बस का ना, भीख न मांगब, बियाह न करब, अब हम जाता ही, तू हमारा आँख खोल दू एकदम। जाता ही अब गोरखपुर, सोचे रहे 2025 बियाह ना हो, दिसंबर लाग गया। अब जाता है, अलख निरंजन, अलख निरंजन। जय हो देवी। सीधे गोरखपुर मत दिखाया, अब इधर दिखाया जिन। चला ही बहाने 2 किलो गेहूं पाए, एक ही बोरा पाए गई ही। चली, एक महीना खाबे ये काम लेकिन।